मुक्तक है, इसमें पांच बंद हैं कि लल्लन के माई क सिकड़ी चोरी होइ गई मेला मा, बच्चौ भाव गजब होइ गया। लल्लन के माई क सिकड़ी चोरी होइ गई मेला मा, पंचौ भाई गजब होइ गया। और देखिएगा क्या होता है कि सज धज के वो चली रही कि मेला देख चुटहिया लाउब। सज धज के वो चली रही कि मेला देख चुटहिया लाउब, लइकन के खूब बीच बाच के नीके नीक खिलौना द्याउब, और वनहू खुश बाटेन यह बेरी, जौनई माँगब ना नाई करिहैं, 100, 200, 500 का तुरतई हो हाथे पे धरिहैं, और सारी मनसा एक तरफ भई गुस्सा फूटा एक तरफ, सारी मनसा एक तरफ भई गुस्सा फूटा एक तरफ, ललका सूरज एक तरफ भई काजल छूटा एक तरफ। और का बतलावई कैसे होइ गया, खेल खेला खेला मा लल्लन के माई क सिकड़ी चोरी होइ गई मेला। लल्लन के माई की महिमा देखिएगा। और नवरात्रि का पर्व चल रहा है, नवरात्र का देखिएगा कि कहो कहत बा मनवा हमर बिंदी वाली से पूछी। अच्छा, लोग ढूंढने गए फिर उसको, अंतिम बंद है, ध्यान से सुनिएगा, ध्यान चाहेंगे कि कहो कहत बा मनवा हमर बिंदी वाले से पूछी, ओका रुपया देत हमें गटई लगी रही छूछी। ओका रुपया देत हमें गटई लगी रही छूछी। 10 आरत के हमका तू जा ऊपर नीचे देखा कुल, मिले न मिले का करब्या अब त या संतोषई कुल। एक बेरी मिल जाए राम त अब ना कब्बो पहिर के आउब। एक बेरी मिल जाए राम त अब ना कब्बो पहिर के आउब। जेकरे होय उहै हेरवावई, हम त फैशन नवै दिखाउब। जाए के निरखेन ऊपर नीचे और ई मिल गई ठेला मा। धन्य ही बाराही देवी, सिकड़ी मिल गई मेला मा। धन्य ही बाराही देवी, सिकड़ी मिल गई मेला मा। बहुत बहुत धन्यवाद।